बहुत बढ़िया, मजा आ गई। कहाँ मर गए पदई? ए पदई काका, कहाँ धस गए हो? पदई हो, आओ, इसे तुम्हें कुछ चीज दिखाई। का हो गजोधर? अकिल ना है। अरे का ठाकुर साहब के हम गजोधर कहा तो? अरे अच्छा ठीक है बाबू, गलती हो गई। अरे नाहीं बाबू, गलती हो गई। कमवा का है, बताइबो? हाँ बताओ। ई रिलिया देखत हो? हाँ देखित है। ट्रेंडिंग में है टुनुक टुनुक पर। हाँ, टुनुक टुक टुन्ना। तो खुल के नाच ही, अब हाँ। तुम बनाई रील। हाँ चलो ठीक है। धमीना साहब यह ना नाचो, नहीं धमीना नहीं लोटो, हाँ। बढ़िया नाचो। हाँ ठीक है। बना, चल। हाँ चल बना। तैयार हो? हाँ तैयार है, चलो। कोई तो प्ले मत हाँ चलो, हाँ चलो। अरे, ऐसी स्पेशल हाँ, हाँ। हे पप्पा आई गए। पप्पा आई गए? ठाकुर मालिक। आई गए। अच्छा। दादा, आई नहीं ठाकुर साहब। हे गजोधर। हाँ पप्पा। ये बताओ कि वो जौन खेतवा रहा, हाँ, हाँ। गेहुआ सींचे लायक रहा, हाँ, हाँ। सींच गवा? हम गवाई ना केना खेते बारी। तू खेते के नाहीं गयो है? अब ठकुरे घर के लड़का होई तो अपन घूमब टहरब कि घर के काम देखे जाब हम। ए पदया। हाँ मालिक। हाँ मालिक, बताओ जाए का हुकुम है? का करत रहे हो? बैठा ये पोछा ओछा मारत रहन मालिक। उ जौन खल वाला खेतवा रहा, हाँ मालिक। गेहुआ सींचे लायक रहा, हाँ। पनिया चला हुआ? मालिक, अब पनिया के तुहें हाल का बताई, हम गयन नहा कि ला पनिया जाई कटाई दी, तो उ जौन हगया नउआ नाय है, वो हमें बहुत कस के मारे दौरा, कहे जो कहूँ ऐसी आई गयो तो तोहार गोड़ हाथ टूट डारब, ऐसी पानी सानी नाय ले जाए दियब। तू बतायो काहे नहीं हमसे? और कल यहाँ हमसे झगड़ा कैल हिस मालिक, नाय बताएन कि अब बवाल हो जाई। ए गजोधर, पदे की औकात हो? ई झूठ कहत होई, इन्हें सहियो कहत होई, पदई नाय हगई। हाँ, हाँ, हगई की औकात। हगया है बहुत बड़ा हरामी। हमसे हित व्यवहारी बताए नहीं, ई छुपावत है और बात। ये घिर्राए घिर्राए मारिस बेचारे कहीं। करे? हाँ मालिक। और तू आज्ञा दियो तो ओका जाई ठोक दी खेतों में यहाँ। नहीं, नहीं, कुछ ना करो ऐसा। ओका जाओ पहले बुलाए लेके आओ, उसे हम 4 महीना पहले कह रहे हैं कि जौन 2 बिगहवा हमरे खेतों के बगलिया है, चल कर रजिस्ट्री में लिख दे। हाँ। जाओ तनिक बुला के लेके आओ तो का। बुला लाई थो, कना उठाए लाई थे। दौड़, दौड़, पहुँच साथे चल। चल। हाँ। कह दो बुलाई नहीं पापा, हाँ? ठीक। बताओ, हगए की औकात है क्या? फट, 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 फट। यक्कम खर अगर छोई लियो तुमका हैया पकड़ लिया तो तुहूँ खाई लियो, अब कौनो हम शाकाहारी नाहीं हैं। टट, टट। झूठा अगर कहा करब तो का नाम है, ना नहीं है पसपैया। अच्छा तो ई ठकुर क लड़िकवा कहाँ आवत है हो? मेरी बाप अथी के मोर सोटल यह है सार मारी का यार। कल यहाँ ओकरे नौकरवा के बोले ना, वही खत्ती तो नहीं आवत है। नौकरवा का सार का अकेले मिल के तो कड़बो करब अगर कहूँ बताइन होई कौनो बात तो। हैं? ई दादा, ये टीवी कोरिया आवत है हो। देखी का कहत है। कहाँ है हो? मालिक वह दे है, वह बैठा है टनिया पह दे। वह, वह, चोरवा वह यही ताकत है। हाँ। ए, आ गई, ए, ए, नीचे उतर। का बाबू? तोरा बहुत नेतागिरी आवे लाग है। का बाबू, खेतवा रखाइत है। खेतवा रखावत हो दीदी हो। ए, एक सोटवा खोस के हूड़ बनाई के तो है। अरे भवा का बाबू? भवा का है? तू वही दिन ईमान नौकर जा रहकर लबक मारे हो देख के। ए बाबू, ये दो तीन जने हम ही का लतवे मुकवे मारी नहीं, हम कुछ नहीं करे मालिक की बाबू। झूठ बोलत है, ये मारिस हम, ये हुए। मारे हो, आँख वाँख सूजा है। कहाँ मुँह कुल फूला हथवा हमार लाग गा रहा मालिक, वही के पास सूजा है और हम कुछ करेन वरेन नहीं है। अरे उतर का रहा, दो तीन लाठी लगाई हो तुम, अकिल ना बताओ, उतर। ए, उतरबो कि दी दुइ तीन लाठी गचागच? अरे, आई थे मालिक। आओ, नीचे आओ, नीचे आओ, बात करी तोसे, नीचे आओ। मरबो उरबो तो ना? नहीं, मारब नहीं, नीचे उतर। ऊपर कछुआ ना, आओ नीचे। आई थे मालिक। आओ। आई थे। उतर। सारे मारे न कहूँ। आओ, आओ। हे भगवान, भगवती महारानी, तू ही बचायो दादा। अरे दादा। का बाबू? चलो। चलो, इन्हें लेके चलो, चलो मालिक। बप्पा बुला नहीं घर पर। हाँ, चलो, चलो, घरे बप्पा के पास चले। चलो। कौनो दिक्कत तो ना है मालिक? दिक्कत कौनो ना है। चलो मालिक के लगे, जौन हमें मारे हो पटक पटक के ना, आज तोहें मालिक बतइहैं, कहीं नहीं जाओ, लाओ पकड़ के। घसीटो न नौकर हो, नौकर घर। हाँ, नौकर हम तो नौकर घर, काहे तू मारे हो हमें? चलो मालिक के लगे हमरे। कुछ ना है मालिक। हाँ, चलो, चलो मालिक के लगे। ससुरो नौकर हो, नौकर घर रहो ना। नौकर हम तो का तू हमरे मूड़े पे चढ़बो? मूड़े पे ना चढ़बो। हम तोहार नौकर ना हुई, मालिक के नौकर हुई। मालिक के लगा ले चलत हो ना? हाँ, मालिक के लगा ले चलित है। तुम्हें काड़ी के तोहरे मेहररुओ काड़ भाग जा परदेस सरऊ। तो मालिक से तुम्हें गोली मरवाई दी अब। चलो मालिक के लगे। लियो मालिक, आई गए यहाँ दे। यहाँ रहो। हाँ मालिक, नमस्ते। बैठो। अरे दादा, देखो सार का का बताई सोई नौकरवा। कहो हगई। ए। हाँ मालिक। चना इतना बौराएगा कि अब भार फोड़े। का भवा मालिक? हैं? का भवा? का भय रे पदया, बताओ। अइसन है मालिक कि तू हमसे कहो ना रहा कि जाओ गेहूँ खेतों में पनिया चलाए आओ। चुप रहो। काहे मारो एका तू पानी करतीन? अरे मालिक, हम कहूँ एकरे हाथ नहीं लगावा है, ये कुल दुइ तीन मिला हम खुदे मारी नहीं। मालिक के झूठ बोलत है। यही लठिया एकरे मुड़वा पे लाग गा है, सूजा रहा मालिक, हम नहीं छुआ है। जब मालिक हम अकेले गए ना, तब हम कहाँ दुइ तीन जने मैं हमारा तरह हिम्मत होइगा, तोहरे मनई तनिक हम छुबे मालिक। लकवा जमारा झूठ बोली है का? दीदी बनी हूँ। अरे मालिक, तू नाई रहो, तू ना बोलो तो ठीक है। बताओ का करे इनके साथ में आया? कहो गई। आए मालिक। छुछुड़ी में इतना प्रेशर होइगा हाँ। कि ओके मूत मुड़े पहुँची है। अरे मालिक, हम छुआ ना है, जौन ये कुल बताइन ही, सब गलत बताइन ही। मालिक, ये सरासर झूठ बोलत। चुप! करे आ गया। ए! आए मालिक। खड़ा हो। तोका काव कहन 2 महीना पहले कि जाके 2.5 बीघा हमरे चक्के बगल वाला खेत हमरे नाव कइ दे। अरे मालिक, तब अब हमार घरा खेतवा मंगबो कहियो, ऐसे कहबो मेहरारू लड़िका दे दियो, तो अब ई कहाँ हो पाई मालिक? कहाँ से पायो रहा 2.5 बीघा? बाप दादे हमार दीन ना। अरे तो दीन ना तो कि आज बेघर कइ दियो मालिक? हाँ? दीन ना कि मने बेघर कइ दियो, अब हम पहले तोहार बाप दादे जोतत खात रहे वही मा, आरी बिरवा करत रहे। अरे तो तोरे सबके हियाँ करा खावा जात रहा, तो अब एकर मतलब अब हमार घरे खेतवा ले लेबो? तोहे लिखत का जात है? अरे नाई मालिक, तो हमार लड़िको कहाँ जइहें, हम दई ना पाइब खेतवा मालिक। धूर हो धूर, ठीक है? अब तनी भर गोड़ परे मुड़े पे ना चढ़ाओ, समझो? तो मालिक खेतवा दई दी। खेतवा दई दी? हाँ। मने अभी तू पूछत हो? खेतवा तो हम ना दे पाई मालिक। ए गजोधर। खेतवा ना दे पाइबो तो हम मौत आइगा है। अरे, अरे। जाए, इनका बप्पा बताए देत है। तू ठकुरे के घर मा पैदा भयो कि सियारे के घर मा, हाँ? कहाँ पही तक कुला फार एका, फार, फार, मार दू सोटा, मार, मार। ए, मार। अबे, ई हूड़ बन गई है, हूड़। खेते में गाड़ी है, वैसे ही बजाए के। ओ, ए। ई काम बहुत गलत है मालिक, सोटा उठायो है, ई खैर नाई है। हम तो कपरवा फाड़ी। ठाकुर हो, अपने घर के हो। मुंह नीचे, मुंह नीचे। ए, बैठो, बैठो। ई उस जुग जमाना चला गवा जब फाड़ी, अब मुंह नीचे रहा। जब मनई तनी डरात रहे मालिक की जाने रहे हो। जो ए। पकड़े सुनो ध्यान से। हाँ गई। काल कचहरी चलबो हो। हैं? का करे मालिक? हाँ? का करे? ब्याह के जोड़ा जामा खरीदे। अरे मांगा हो, या तो हम सोची थे ना मारी। ए, ए, छोड़ो, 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 छोड़ो। ना, हमें छोड़ो, मारी पहले रहा मालिक। पूरा बात तो होए दियो। ये हमें मारी रहा मालिक। काहे ना कहा मार के मालिक, तोहरे सामने तोहार लड़के बहुत गलत करत। नहीं, रस्तवे दे दियो, वैसे आवे जाए। मालिक के तू कितना इज्जत किहो? तोहे 2.5 महीने से कही थे कि चल के 2.5 बीघा बैनामा कइ दियो। किहो? चल के काल ओका लिखो। हम एक अंगूर न दे पाई मालिक। फिर कही, फिर कही। मार, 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 मार। इनके ना समझ में आई। मार, मार, मार तू भाई। हाँ। बस, बस, बस। बस नहीं मालिक, इसने मारी था। छोड़, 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 छोड़। ए। हाँ, मार डारे बे नहीं मालिक। चलबो कि ना चलबो? चलबो कि ना, कि तो चलो रास्ता हमरे मालिक का दियो, कि तो खेत लिखो। हम एक अंगुर न दे पाई, मान लो एक अंगुर न दियब तुहें अब हम। और तू अपने मनई तनई से मरुआए, उ जुग जमाना चला गवा जब ठकुरई चलत रहा, ठीक है? अब हम कचहरी न जाब, तोहरो हम ठकुरई देखित है। हे, हे हगई। थाना जाब हो मालिक। अरे थाना, थानेदार सब हियाँ आए के हाजिरी लगावत है, जा। हाजिरी लगावत है, देखियो हम। तोहे लदुआए के बैनामा करवाई। लदुआई के? हाँ, लदुआई के। अरे, एक अंगुर ना पैबो। भाग, भाग, भाग। अरे नौकरऊ, तुहें हम तो देख लियब ससुरऊ। इनके ई मजाल होई गवा कि मारिन। बताओ भाई, कि तो आपन घर खेत दियो कि तो ये मरिहैं। एक काम करित है, ही लागे हम साहब के फोनवा लगाई दी। 112, 112। हेलो। अभी तो घंटिए जाती। हेलो। हाँ, नमस्ते साहब। हाँ, नाऊ बोलित है हम। हाँ। अरे गएन ना साहब, हम ठाकुर पक्का मन, वो लड़िका आए रहा, उनके नौकरवा पकड़ लइ गए रहा हम्मे। हाँ, कहिन कि का ना हो, घरे आओ, घरा लइके जाए के लातन मुक्कन हम्मे बहुत मारिन, कहत रहे, या तो आपन खेत बैनामा कइ दियो। हाँ, कहाँ हो? बगीवक लगा? तो हम आइत है साहब वहीं। हाँ, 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 वहीं रुको तनी भर, तो हम वहीं आइके बताइत है। अरे साहब, चलो। अरे चली थे। खड़ा हो, बहुत टाइम होइ गवा है। चली थे यार भैया, वो एक मिला पे फोन नाहीं लगाए रहा, तो कहिस वहीं बगीचा मा रुको ही, हम आई थे, ठीक है? रुको, उसे मिल लिया जी, तब चले जाए। पता ना झूठ पानी होइ जाए पौड़ा, हैं? सुबेरा वैसे कुछ मिलबो नाहीं करा है, आवे दियो। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। अरे साहब, हम्मे गए ना हुआँ ठाकुर का, का ना हो लड़िका, उ नौकरवा, अपना सब भिन के दे जूता चप्पल या मारिन ही, पूरा पिठिया उठिया पूरा एकदम लाल कर दी साहब। अरे बहुत मारिन ही साहब। ठाकुर साहब मारिन ही? अरे वो ठाकुर अपना मारिन ही, उनके लड़िके मारिन ही। अच्छा। कहत रहे या तो आपन 2 बीघा का बैनामा कइ दियो। हाँ, ओका तो बताओ रहा, तो मतलब खेतवा बैनामा करे का? हाँ साहब, अब बताओ, कहे के मतलब है, 2 बिगहवा हमरे खेतवा है। हाँ। अब वहाँ उन नहीं दे दी, बैनामा कइ दी, यस ठकुरई देखावत है। बे, तू टेंशन नहीं हो, हम हन ना है, बस इतना एक काम कियो, कुछ खर्चा पानी लागी तो का कर। अरे साहब, चाहे हमार 10-20 हजार ले लियो, लेकिन उन नहीं तनी समझाई दियो। अब बानी के कम से कम वही पुट्ठवा पे 10-20 बेल्ट मार देतो साहब। जाओ, तू टेंशन ना लियो। एक बेल्ट मार दियो, 1000 रुपया लाठी हम दियब साहब। सही? हाँ साहब, 1000 रुपया लाठी लगाई दिया ना, उन नहीं मारो। और उनके लड़िकवा बहुत जलजलान है साहब, वो कचर दियो तनी 10। अरे अब तू टेंशन ना लियो, हैं? तू खाली जौन कह दियो, बस खाली खर्चवा तू इंतजाम करियो। अरे ठाकुर साहब का पैसा की टेंशन ना लियो साहब। ठीक है, अब ठाकुर साहब का उनके लड़कवा कहिया, और जो नौकरवा है, सबका देखो तो काटी थे, ओका सारे कहिया। काट बहाई दिए बाप, परेशान ना हो तू। हाँ साहब। जाओ तू, हाँ जाओ तू, अब टेंशन ना लियो, जाओ। जाई थे साहब। हाँ। देखियो, झोल पानी होई गए। हाँ। अब रुक जाओ, तनी भर ठाकुर साहब के लगा बतवाई ली। हम बतवाई लियो। हाँ। दरोगा। हेलो। ठाकुर साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार दरोगा साहब, का हाल है? ठीक है, ठीक है ठाकुर साहब, अपने बताओ। ठीक है, हमार तो बढ़िया है। एफआईआर भवा है हमरे नाम से का? हाँ, हाँ, आपके नाम से एफआईआर भय है। आपके गाँव के कोई का नाम है, हगई है? हाँ, हाँ, हगई नाऊ। हाँ, तो हगई क्या नाम है, आपके ऊपर एफआईआर कीन्ही कि आप कुछ खेत बाड़ी के मामले रहा। हाँ, तो चौकिया पे यहाँ आवा जाए आप। हाँ? चौकिया पर आवा जाए, चौकिया पर। अरे यार दरोगा। हाँ। कम से कम सोचो कि थानेदार, चौकीदार ठाकुर साहब के घरे आवत हैं, आ तू हम्मे चौकिया बुलावत हो। हाँ? एक हगई नाऊ के लिए हम चौकी पे जावें? अरे, ठीक है, का नाम है, आपका तो आवे पड़बे करी, जब आपके नाम से एफआईआर भय तो आपका तो वही पड़ी ना फिर। कैसे आई भो दरोगा? कैसे आई? देखो, अरे ठाकुर साहब, देखो, आप जास्ती बतुआवा जात है। अरे यार, देखो, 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 जास्ती नाहीं बतुआए के ना बताओ, ठीक है? जब इतना नाई ठाकुर साहब बतुआए लायक रहे, तब तू काहे के फोन कियो? घरे आए के बतुआते हो। सुनो, बताई। हाँ। अगर हगई का बुलावे के है, तो उन्हें बलुआ बुलाए लियो, और बाप पूत हमहूँ चलाइबे। और सुनो, जौन कहो, तौन तोहार सेवा होइ जाई। और ओके 2.5 बीघा जौन हमरे खेत के बगल है, ओका कह दो जाए के हुआँ रजिस्ट्री पे यहाँ कइ दे हमरे नाव। अरे तो सुनो ठाकुर साहब, एक काम करो ना, ये सुनो जी, ना हो तो आप बलुए पे यहाँ चलाओ और का, हैं? ओहो, तो हमहू तो यह कहित है कि हम बलुआ जाबे यार, छोट छोट मैटर के लिए थाना चौकी ठाकुर साहब जाए लागे। अरे ठीक है हो, का नाम है, आप आओ, का नाम है, जौन होई, आपके होइ जाई, हाँ, काम, परेशान ना हो। तो आ जाई यही लागे? हाँ, हाँ, यही लागे आए जाओ, अब बलुआ पे यहाँ आओ। ठीक, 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 हाँ, हाँ, ठीक, ठीक। ए भैया गजोधर, आओ, चलो चली, गाड़ी उठाओ, चलो बलुआ चली। उतरो। पहुँच गए हो? उतरो, उतरो यार, तो का ठाकुर साहब बैठे हैं। नमस्कार ठाकुर साहब। नमस्कार, नमस्कार। का हो दरोगा? खड़ा हो। यार, तुहें ई नहीं पता है कि तोहार डिमोशन, प्रमोशन सब हमरे सब की वजह से होत है। अरे तो का बे ठाकुर साहब, तो हमें बैठ जाई तो। नहीं, नहीं, का होत ना है। अब बैठ सकत हो, बैठो। तो का होए के चाहिए अब? का होए के चाहिए? हगया का बुलायो? बुलाएन तो रहा। तो का भय, आवा नहीं? कहत रहा कि अब्बे आइत है। बैठ जाओ। बुलाओ, जल्दी बुलाओ, समय ना है यार। अभी भी बुलाए रहेन, फिर से बुलाई? फोन लगाओ। पता नहीं कहाँ रहि गवा, लगाए रहेन तबही ना। चली देखी दादा, वह कुल पहुँच गया होई ठकुरवा, साहिबो ना पहुँच गया होई, देखी का बात भवा दादा। हाँ, नमस्ते साहब। आ गए। बैठो, बैठो, बैठो। तो बताओ ठाकुर साहब, का मामला है? अरे वो बतइहैं, हम बताई साहब, मने उनसे का पूछत, हम देहिया पर मरुइया हमरे परा है। हाँ ठीक है, ठीक है, तुम ही बताओ। ए, आ गई है, झूठ ना बोलो यार। अरे फदिल्ला ना बोलो साहब, ओ ठाकुर साहब। सुन लो, नदी बगल बहत है। तो का करबो? हाँ? का करबो तू? समझाओ का साहब, समझाओ। का समझाइबो साहब, मने बतायन है तुहें पूरा, 2 बीघा हमार खेत पूरा लिहा लियत है। तुमको यार अवधी में नहीं, सिर्फ हिंदी में समझाना पड़ेगा। अरे यार, पहले समझो कुछ बात को। ठाकुर साहब के हूँ, हिसाब से उड़ाओ। अच्छा ठीक है साहब, तो अपने हिसाब तू ही बतवा लियो। तब बतवाए को बताओ, मामला बताओ अब, काहे मारी नहीं ठाकुर साहब तुम्हें? जैसे हमार 2 बीघा बपन से, हाँ। तो इनके खेत के बगले परत है। तब यही बार बार यह कहत है कि उ खेतवा हमार बैनामा कइ दियो हमरे नामे। अरे यार सुनो, ऐसे आज का ये खेत मांगत है, हाँ। काल का हमार मेहरारू नीक देखे, कहे कि मेहरारुआ हमार का ना हो इनके लायक ही। अरे यार, अब ठाकुर साहब ये सब करिहैं, गलत बात बतुआत हो आप। गलत बात? हाँ। अरे ये बहुत नीक है, दूसरे खेत और दूसरे घर हियरत है, उनके वाली तो बहुत करत हो, ऐसा तो नहीं कि तू समाए दीन हुए। अभी तुमको चौकी पर लेके जाएंगे ना और चार बेल्ट लगाएंगे फिर। साहब, बस तुम्हारा दिमाग सही हो जाएगा। चाहे जवन कहा, हम आपन घर खेत न दे पाइब, अगर रुपया पैसा तू, हम तुहें कहन ना रुपया दे के, का मतलब मोट खोत्था पाई गयो है तू, उन्हीं वाला बतुआत हो। यार तुम हम पे का इल्जाम लगा रहे हो यार? आखिर बतिया का है? हुआं से कहो हम ठाकुर का पकड़े लाइत है। सुनो रे ठाकुर साहब, हिसाब से समझो यार। तो तू डराओ हो साहब अपने वर्दी का, हम का डराई? हमें बड़ी बड़ाई खेतवा ले लिया, हम यार वार कई खाई लिया भाई। ए, ठाकुर साहब बताओ क्या किया जाए, बताओ आप। फदिल्ला ना बोलियो। भट्ठम झोंकवाए दिया भी। भट्ठम झोंकवाए दिया बा। बाबू, बाबू, चुप रहो, चुप रहो, कंट्रोल। ठकुरई अपने घरे देखायो। ए, हे, हे। हाँ, हम तनिको डराई नहीं और बढ़ के चला जाब हो। कहाँ बढ़ के चला जाबो? आगे तक जाब। आगे तक जाइए दीदी। हाँ। ई कवन ठकुरई हुए कि का ना हो दूसरे घर खेत चुप रह बे। झोंकवाई। तुम चुप रहो, तुम चुप रहो। अरे यार, शांति रखो यार, मैं तुम्हारे लिए ही आया हूँ। अरे हमरे लिए आए हो, रुपया के लिए आए हो साहब, ई कौन बात हुए? अगर तोहार मन कहे, हाँ, तो सुबेरे जाके रजिस्ट्री कर दियो। रजिस्ट्री तो ना करब हो। पहले बात सुनो, सुबेरे अगर जाके रजिस्ट्री कर दियो तो ठीक है, और नहीं कोर्ट कचहरी ना देखे को जाओ देखो। हम आगे तक जाब। समझाओ साहब। तुमसे होई पाई साहब कि नहीं? ठाकुर साहब, आप हमरो, आपो चाहतो कि वर्दी हमार उतर जाए। अरे यार, तो हम क्या करें, बताइए। अब किसके पक्ष में हम वो करें? देखो, मतलब, ये बोल रहा है आगे तक जाएंगे, तो फिर क्या होगा मेरा? ऐसा है साहब, एका कोनो केस में साले का फंसाई के चार पांच बेल्ट लगाओ, बस ये अकल दुरुस्त हो जाए। हो गई। का साहब? तोहरे ऊपर होए वाला है मुकदमा। कौने बात के मुकदमा? है? हम आपन खेतवा नाई दिहन, वही पे मुकदमा होई? वही पे? हाँ। हाँ। मुकदमा हमरे ना ऊपर ना होई, तोहार मेहरारू लड़िका दूसर कोई राखी, ये का नोट करे रहो। ये वर्दी के पावर हमें ना दिखाओ साहब। बहुत गलत है बोल रहे हो तुम। ठाकुर तुहें, गलत है, बहुत बदतमीजी। ठाकुर तुहें कुछ रुपया उपया तो ना दे दीन कि जाओ धमकी आओ पट्टी आओ। ठाकुर हमको रुपए दिए हैं, हमको रुपए दिए हैं, हैं? ठाकुर हमको रुपए दिए हैं, हैं? चूतिया, हैं? अब जो इनके बगल में है, ठीक है, वो चेक उनके नाम होना चाहिए, ठीक? चल निकल इधर से तू, चल। तुमसे हम निपट लिया। हाँ, जा, जा, देख लेना जो, चल। अब डीएम के हुआँ तक जा। हाँ, जा, जा, तू कोर्ट कचहरी एक्कौ ना छोड़ा। चल, निकल, निकल। अब वर्दी तोहर बगैर उतरवाए छोड़ी है ना, आ गई। निकल इधर से। हाँ, ये जे हैं ते सब घूस खाए खाए। साहब, सब आपके ऊपर है। कुछ नहीं, इसको फंसा दो किसी मुकदमे में। ठीक है, मैं इसको फंसा दूंगा, लेकिन क्या नाम है, अब तुम्हारे ऊपर है कि मेरा, मतलब। अरे साहब, चिंता ना लियो। उन्हें तो हम ये फंसाए, 376 में फंसवा दिया उन्हें। हाँ। फिर अगर रियल दिहो रही क्या? ठीक बाबू, तुम देख के रखो, उसके बाद में मेरी वर्दी की बात है। अरे, कुछ ना चिंता ना करो यार। हाँ। ठीक। चलो। 376 लगाओ मुकदमा के ऊपर। ठीक, ठीक। हाँ। तुम परेशान मत हो, लेकिन मेरा भी देख लेना। अरे नहीं साहब, कोई दिक्कत नहीं होगा, 376 में फंसवाई। चलो।